निरहुआ गोदी के ललनवा सबेरे घुनघुनवा मंगाई दे। जिनि रोवा गोदी के ललनवा सबेरे घुनघुनवा मंगाई दे। गोड़ धरी अम्मा। अरे चटकीला बहिनी, खुश रहा, खुश रहा, जिया जागा अमर रहा, सदा सुहागिन रहा। अरे अम्मा, बड़ा तगड़ा आशीर्वाद दी। काहे ना आशीर्वाद दी हो बहिनी, गाँव देश का पतोह हुआ, कहियो कहियो हमरे तो कामे आउबू। हाँ अम्मा, ई बतिया तो ठीक है कहत है। तो कहो चटकीला बहिनी, इतना बर्तन वर्तन लइके कहाँ से लौटी है? अरे अम्मा, तू नाहीं जानती हो, आज धनतेरस हुआ है, भगवान धन्वंतरी के अवतार भा रहा है आज के दिने। अच्छा, अच्छा, आज है धनतेरसिया हुआ है? तब का अम्मा, आज तो होबे करे धनतेरसिया, तुहैं नाहीं पता बा? नाही बहिनी, हमरे नाहीं ख्याल रहा, हम तो कही अबही 2-3 दिन के बाद परे। नाही अम्मा, आज से जान लिया दिवाली चालू बा, आज धनतेरस, और एकरे बाद से जान लिया छोटकी दिवाली, बड़की दिवाली, दिवाली न दिवाली। हाँ बहिनी, बड़ी जल्दी आइ गए। और का अम्मा, दिन बीतत टाइम लागत है। अबही 6 महीना पहिले जेठ चलत रहा, अब कुआर कातिक चलाई लाग। हमहू अम्मा सबेरे ही उठन, बनायन, खायन, नहायन, धोयन और तुलसी माई का जलवल डारन। हम ओकरे बाद तैयार होइ गएन। हम कहन जाई झटपट बाजारी से पहिले कुल सामान खरीदे आई, बर्तन भाड़वा, तब वही लागे फिर घर के काम काज आए के करी। अब संझवा के दियवा तो जलावे के बाटे, आज से दिया बाती शुरू कइ दिए के बा। जानत हई अम्मा, आज एतनी भीड़ बा बजरिया में, एतनी भीड़ बा कि तुमसे का बताई, एकदम मनई तांता लाग बाटे। कपड़ा के दुकानी देखा तब मनई मनई, बर्तन के दुकानी देखा तब मनई मनई, सोनार के दुकानी देखा तब मनई मनई, एकदम जैसे पूरी दुनिया में खरीदारी पे लागी बा। अब अम्मा भीड़ लागई काहे ना, कहत हिन कि आज के दिने जे सर सामान खरीद लियत है ना, ओकरे घर में साक्षात लक्ष्मी आइ जात हिन बर्तनवा के साथे साथ। हाँ, सही दुलहिन। और का अम्मा, यही के मारे तो धनतेरस के दिने कुछ न कुछ सामान जरूर खरीदे के चाही, चाहे सोना चांदी खरीदे, चाहे बर्तन खरीदे, कुछ न कुछ जरूर खरीदे, बड़ा शुभ हुआ था। चला ठीक बा बहिनी, भले केहू खरीद लाए। अच्छा अम्मा, अब चली, चली, अब संझा होइ जाए, बाती वाती तो बारे के बा। हाँ, हाँ बहिनी, चला, चला, चला। सबसे पहिले हमरन घरे आयु धनतेरस मैया, हमहिन का धनवान बनायु धनतेरस मैया। सबसे पहिले हमरन घरे आयु धनतेरस मैया। अरे बहिनी, हमरे तो याद ही नाहीं रहा कि आज धनतेरस है। अब्बे चटकिलिया नाहीं आए हुअत तो हम जनबहु न करित कि आज धनतेरस हुए। अच्छा भवा बहिनी, चटकिलिया हमका जनाए दीस, नाहीं तब्बे हम बौड़े घाटे में परी जाए। अरे हे भैया कलुआ, उतर भैया तो उतर, जा खेल। अरे बहिनी, पिछली धनतेरसिया का अपने तीनों पतोहियन से वादा किहे रहन कि अबकी धनतेरस रुक जा, अगले धनतेरस का तोहरे तीनों जनी का एक एक सामान गढ़ाई देबे, चाहे सोने का लइ लिहू और लइ लिहू चाहे चांदी का। अब तो बहिनी हमार खैर नाई ना, आज धनतेरस हुए, अब अब्बे हमार तीनों पतोहिया हमरे जीव का लगी हैं कि चला अम्मा बाजारे और हमरे सबकी ताई सामान खरीदुआवा। का बताई बहिनी, पिछली सलिया गयन दुकनिया पे, एतना महंग सोनवा रहा, एतना महंग चंदिया रही बहिनी, हम अखिया हमार अंधराए गए, एकदम चौन्हराए गए दमवई सुन के। हम कहन दुलहिन अबकी साल हम ना ले पाउब, और अबकी साल रहे दिया, अगले साल सोना सस्ता होइ जाए, चांदी सस्ती होइ जाए, तब खरीदवाई दिया। अब भगवान का कोप देखा बहिनी, पिछली सलिया तबो सस्ता रहा सोनवा, अबकी तो बहिनी वकई चार गुना बढ़ी गवा बा दाम। तबकी लई दे होइत बहिनी तो लई दे होइत, लेकिन अबकी तो एकदम न खरीद पाउब। एतना महंग सोना चांदी के खरीद के दई पाए पतोहुन का? अब तो बहिनी हमार गुजारा नाई ना। एकरे पहिले कि हमार तीनों पतोहिया हमरे जीव का लागे, हम बहिनी कहूँ निकल ली, लेकिन कहाँ जाबे करी? हाँ, चलत हई बहिनी, निकर जाब नैहरे। हाँ, आज धनतेरस ही हुए, आज एक दिने से जात हई नैहरे बैठब। अब जबले दिवाली पार न होइ जाए, तबले लौटब ना। हाँ बहिनी, अगर पैसा बचावे के बा त हमें नैहरे जाए के पड़े। चली बहिनी, झोरा में दुइ तीन ठे धोती भर ली और लइके निकल ली नैहरे। अब दिवाली बादे लौटब, न घरे रहब, न पतोहिया हमरे जीव का लगी हैं। साफे साफ कुल पैसा बच जाए। जात हई, मम्मी थे कहि दिहब। कह दिया मम्मी हो, दादी जात हई नानी थिया। ए मझिला जीजी, एह जुनिया काव बने? अब बहिनी हम काव बताई काव बने काव नाय। अब्बे बूढ़ा से पूछ ही लिहो। जानती न है वो अबे अपने मन से बनाइ लिया जाए तो तेरा कानून करिहैं। अम्मा तो अब्बे उहै कहिहैं, उहै दाल बनाइ लिया केराई का। आ एक मुट्ठी दाल दइहैं, आ कहिहैं एक डल्लू पानी भर दिया। का बताई रे छोटकी, रोज इहै दलिये दाल बूढ़ा बनवावत हिन, अपन घग्घा दाल एकदम तीन चार नीक ही नाहीं लागत खाए मा। इहै मना कहत बा कि खूब बढ़िया ऐसा लुटपुटे सब्जी बनत कौनो खूब चटपटी बनौतू, मजा आइ जात खाए में। त जाई अम्मा से कही, कह दी अम्मा सब्जी मंगाई दिया यार, दाल ना बनाउब, सब्जी बनाओ। हे ललकी दखिनाही। का बा जीजी? अरे बहिनी, सब दिना तू सब जनी यही चूल्हा चौका में भिरान रहबू? आ चूल्हा चौका त सब दिना हंती हुआ है। चला कुछ सर सामान खरीदे चलबू कि नाय? का कही जीजी, आज धनतेरस हुए? हाँ जीजी, हमहू कैलेंडर में देखे रहन, 18 तारीख का धनतेरस हुअबइ करे। हाँ तब का बहिनी, पूरे गाँव के मेहरारू सब जाए जाए बाजारी से कुल सर सामान खरीदी लाइन। अबहीं अपने सबका इहै नाय पता बा धनतेरस हुए कि नाय। लेकिन जीजी कवन फायदा, जैसे पिछली सलिया बूढ़ा लइके गए रही बजरिया, तो के कुछ नाय खरीदी लइके चली आइन, वैसे अबकिउ कइ दइहैं। ऐसे कैसे कइ दइहैं वही तबकी खान? अरे तबकी सलिया बूढ़ा वादा केहे रहिन अपने सबसे ना कि अबकी सलिया रहै दिया दुलहिन, अगली साल तीनों जनी ताई गढ़ाई देबे गहनवा। हाँ हाँ जीजी, याद आवा हमरे, कहे रहिन अम्मा, कहिन अबकी सोना चांदी बहुत महंगा बा, अब अगली साल सहताई जाए त लियबे। वैसे अबकी सलिया त सोनवा में और आगी लागी बा। जवन सोनवा बहिनी पिछली सलिया 10,000 में मिलत रहा, उहे सोनवा बहिनी अबकी सलिया 50-60 हजार में मिलत बा। लेकिन बहिनी बूढ़ा का सोचे हैं कि हमरे सब बूढ़ा के बख्श देबे? पिछली सलिया मिनहा कइ दे रहिन, मान गए रहन, लेकिन बहिनी अबकी त कतई न मानब। नाहीं त बहिनी कौनो भरोसा बा, अबकी एतने महंग बा सोनवा, अगली सलिया यहू से ज्यादा महंग होइ जाए, तब तो और बुढ़िया ना खरीदे। ए छोटकी मझली, एक काम कर, ई चूल्हा चौका झंझट छोड़, चल पहिले बूढ़ा के लगे चला, कहि दिया जाए अम्मा चला, अब बाजारी चल के हमरे सबकी ताई जौन कहे रही हू खरीदे का, चल के खरीदा, आज धनतेरस ही हुए। हाँ जीजी सही कहत है, बहुत सही टाइम पे याद दिलाए है। अब बूढ़ा के पिंड छोड़े के नाई ना, और नहीं तबकी खान अबकी फिर पट्टी पढ़ाई दइहैं। हाँ तो चला चला, खड़ी का है दोनों जनी, जल्दी करा, नहीं बूढ़ा कहूँ बहरिया जइहैं गाँव में, केहू घरे घुसर जइहैं तो हेरतिन रहा जाए। ए जीजी, एक ठो सड़ियो खरीदवाई लिया जाए बूढ़ा से, दीपावली में पहिरे की ताई। गहनवा सड़िया तो लिया जाए, साथे साथे दीपावली ताई मिठाई उठाई और लड़कन की ताई गोला पड़ाका, इहो कुल तो खरीदे के बाटे, वह कुल चला खरीदवाई लिया जाए आजे बूढ़ा से। हाँ बहिनी, मौका मिला बा, चला चौका मार लिया जाए, नहीं बूढ़ा बहकि जइहैं ना, तो फिर हेरे ना मिलिहैं, जान लिया फिर खरीदिहैं ना। लूटा हे बहिनी, लूटा हे बहिनी, आई धनतेरस कै समैया बजरिया, लूटा हे बहिनी, लूटा हे बहिनी, लूटा हे बहिनी, आवा धनतेरस दिनवा बजरिया, लूटा हे बहिनी। चला बहिनी, हमरे सब त जात है अपने बूढ़ा के लइके बजारी। अब्बे बढ़िया बूढ़ा हमरे झुमका खरीदवइहैं, और मझली पाउजिया भी ले, और छोटकी अबकी गटई मा के हार लेवइहैं बस सोने के, और साड़ियो खरीदवइहैं बूढ़ा, और लड़कन की ताई गोला पड़ाका, और बढ़िया छेना वाना वाली मिठाई कुल खरीदवा के लइके आउब। हाँ बहिनी, हमरे सब त जात है बाजार लूटे, तोहरे सब जनी अब बहरी आई जा। हाँ बहिनी, समकेरे निकल चला सब जनी, ना बहुत भीड़ होइ जाए बाजारी में। ला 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 ला। मम्मी, ए मम्मी। का बा कल्लू भैया? ए मम्मी, बूढ़ी जात हईन अपने नैहरे। नैहरे जात हईन बूढ़ा? तोहका कैसे पता कलुआ? ए मम्मी, दादी कहत रही जात हई हम नैहरे। गई हई झोरा में कपड़ा पड़ा भरे। कहीं तीन चार साड़ी लइ ली, तबने दिवाली बाद लौटब। अरे हमारी मैया हो, बूढ़ा बाजी मारी गई का? अरे दौड़ चल रे छोटकी, दौड़ चल। अरे जल्दी चल, नाहीं बूढ़ा निकल लइहैं अब। अरे जीजी दौड़ चला, दौड़ चला, बूढ़ा नैहरे भागी हैं। अरे मझिला जीजी और तेज दौड़ा, और तेज दौड़ा, बूढ़ा जाए ना पावे। अब मजा आएगा। दौड़ो, दौड़ो, पकड़ो बूढ़ा को, पकड़ो। चला बहिनी, तीनों पतोहिया हमार का जानी कहाँ बहरियान है। बढ़िया मौका बा, चली अब निकल ली नैहरे। नहीं हमरे जीव का लाग जइहैं बहिनी, तो हमें खरीदे के पड़े, बहुत पैसा खर्च करवाई देइहैं आज धनतेरस हुए। अरे अम्मा, ई बेगिया लइके कहाँ जाती है? अरे हमारी बहिनी, ई मोटकी कहाँ से आइके फाटी पड़ी दादा? का भवा अम्मा, कहाँ जात है बेगिया लइके? अरे मोटकी, जात हई नैहरे, हमरे भैया के तबियत बहुत खराब बा, ओनही के देखाई जात हई। मामा के तबियत खराब बा? हाँ मोटकी, बहुत सीरियस है, अस्पताल में भर्ती है, हमें जाना जरूरी बा, बकल हो जाई। अरे नाही जिज्जी, बूढ़ा झूठ बोलत हईन, इनके भैया वैया नाहीं बीमार है। ए जिज्जी, आज धनतेरस ही हुए, अपने सबकी ताईं सामान ना खरीदे परे, यही मारा बूढ़ा निकरी हईन नैहरे। हाँ, सही कहत है। और का जिज्जी, कलुआ हमरे सबसे बताइस। अच्छा, त ई मतलब, अच्छा, त ई मतलब, बूढ़ा गोली दई के निकल लेवैया है का? हाँ जिज्जी, इहै मतलब बा बूढ़ा का। अच्छा, त रुकी रहा। कहो अम्मा, ई बतावा, तोहरे नैहरवा कौनो बात हुआ था, त हमरे सबके मोबाइलिया फोनवा आवत है ना? त तू पता कैसे पाई कि तोहरे भैया के तबियत खराब बाटे? हमरे मोबाइलिया त फोनवा ही ना आई रहा, ना मझिली के मोबाइलिया फोन आवा, ना छोटकिन के मोबाइलिया फोन आवा। अरे त का भवा? का हमें पता ना चले? कैसे पता चले बूढ़ा? कैसे पता चले? जब फोनवा ही ना आई रहा, त कैसे तुहे पता चल गया तोहर भैया बीमार है? हाँ, हाँ, त हमें पता चल गया। हम सपना देखे रहे रतिया में हमार भैया बीमार है। अच्छा, बूढ़ा सपना देखती है रतिया में। सपना देखे रहू बूढ़ा कि हमरा सबका उल्लू बनाए के नैहरे भागत है कि तौने पतोहियन की ताई कुछ खरीदे के ना पड़े। ए बूढ़ा, पिछली दइया गोली दई दिहे रही, अब की गोली ना दिया पाबू, अब की तो तुहे सामानवा खरीदवावे के पड़े। हाँ, तब की कहे रही कि अब की रहे दिए लिए का, अगली धनतेरस का तोहरे सब जनी ताई अकी एक सामान गढ़वाए देबे, चाहे सोने के ले लिहू और ले लिहू चाहे चांदी के। तब अम्मा अब की जाए ना पाबू, हाँ बच के। कल्लम बगिया वगिया धरा, आ चला बाजारी, आ चल के हमरे तीनों जनी ताई एक एक सामान खरीदवावा सोने चांदी का, आ प्लस एक एक ठो साड़ी खरीदवावा बढ़िया ऑर्गेंजा वाली, नहीं, चंपा चमेली वाली चली बाबा का लाई दिया। आ लड़कन की ताई गोला तमाशा छुरछुरिया पड़ाका खरीदा। आ हाँ, पिछली दाई वह खरखराही मिठाई लाई आई रही जौन कोहली वाली ना, उ अब की हमरे सब ना खाबे। चल के 5 किलो छियाना खरीदवावा, अब की हमरे सब छियाना के मिठाई खाब। हाँ, देखी थी पड़ोसी खिया वह छेना के मिठाई आवत है, सबेरे खाए के बहाए रहत है, तो वह डिब्बा चाटी थी हमरे सब। हाँ, तो काहे ना मोटका, छेना ना, अब्बा तोहरे सबकी ताई रसमलाई खरीद दिया बे। हाँ, तो खरीदबू है ये बूढ़ा, काहे ना खरीदबू? कुछ ना खरीदब, कुछ खरीदब खरीदब ना। काहे ना खरीदबू बूढ़ा, दीपावली आए बाटे, धनतेरस हुआ आज। तब की कहे रही हो कि पिछली साल चलियो, तब जनी ताई खरीदवाए दियब। चल के हमरी ताई काने मा का झुमका खरीदवावा, और मझली के ताई पावजियब, और छोटकी के ताई गटाई मा का हार। हाँ अम्मा, अब की हम हार लेहे बिना मानब ना। हाँ, त काहे ना? हार, पावजियब, झुमका त गढ़उबे करब, काहे से सोनवा बड़ा सहता बाटे। त हमरे सब का करी अम्मा, सहता नाई बात। पिछली दइया तू ही त कहे रही हो कि अब की रहे दिया, अगली साल सहताई जाए त खरीदवाई दिया भाई। त चला खरीदवावा, सहताई नाई गवा भाई। कहाँ सहतान बा मोटका? अब की और महंग होइगा बा। उ सब हम ना जानित बूढ़ा। अब की महंग होइगा बा, तब अगली साल कहबू फिर अब की और महंग होइगा बा, तब फिर ना खरीदवाबू। ई कुल कहे काम ना चले अम्मा, हम बताई दिया थई। चुपचाप चला, हमरी ताई पावजियब खरीदवावा। हाँ, काहे ना भाई, बेटवा हमार मर मर कमाए, एक एक पैसा बटुअरी हम, आ तू सब जनी चला फूका। कुछ खरीदा बरीदब ना, चुपाई मार के चला काम धंधा देखा। और संझा जाबा हम कहली मिठाई ले आऊ, वह खाए खाए दिया बाती बार लिहो। ओह रखिया से दिया हम मंगवाए है माटी का। कहत है बूढ़ा तू ठीक नाई करत है, एका बताई दिया था, यही से करबू ना तो एक्को टहल करब ना घर के। हाँ तो और का, जब गेहूं काटे के सीजन आए, सरसों काटे के सीजन आए, तब बूढ़ा कहिए जा दुलहिन काटी आवा, काट लिया, अब की तोहरी ताई ई गढ़ाई देबे, ऊ गढ़ाई देबे, साड़ी लाई देबे, लहंगा लाई देबे। हाँ, और जब लिए टाइम आए तो कहिए हो महंग बा बहिना लियब, सहताई जाई तब लियब। ई सब ना चले बूढ़ा, अब बताई दिया था। हाँ, कैसे ना चले? तोरे सबके चक्कर में चली कुल पैसा फूंक दिया अपने बेटवन के। ए छोटकी, मझिली, अपने सब गलती करी थी, जौन कमाए कमाए भेजा थे उनके सब ना, आधे पैसवा बूढ़ा के दिए के चाहत रहा, आधे बचाए के धैली अपने सब ना, तब बूढ़ा से इतना किचकिच करे के जरूरत ही न पड़त। अपने मन के जौन मन कहत तौन खरीद लिया जा। हाँ, हाँ, काहे नाई मोटका, काहे नाई? अपना बर्बाद होती नहीं, उन्हें ना अकिल बतावा। काहे नाई अकिल बताई बूढ़ा? तोहरे राजे सारी जिंदगी बीती जाती बेटा, ना सोझे शौक से कुछ पहिरे के मिलत बा, ना ओढ़े के मिलत बा, ना शौक से कुछ खाए पिए के मिलत बा। हाँ, बिना खाए तू मोटाई के कुंदा होत चली जात है मोटका। हाथी भई है, आ कहत है खाइन का नाई पावत। का खवावत? भात, पनछुटही, पनछुटही दाल भात, और का बनवावत ही? सोझे सब्जी नाई बनवावत कि कहियो सब्जी बनवाई दिया। हम कहत ही हमरे मुँहे जी नहीं लागा, चुपाई मार के जा काम धंधा करा। तो खरीदवाबू ना बूढ़ा तू? नाहीं, ना खरीदो, अब कुछ ना खरीदा जाए, बहुत महंगाई बाटे। महंगाई आज है ना, ना बूढ़ा, सब दिने महंगाई रहत है। चुपाई मार के चला खरीदवा। अरे जब कहत हई हम कुछ खरीदब ना, काहे हमरे जियरा का लागी है मटका? कैसे ना खरीदबू बूढ़ा, का करबू कुल रुपया बचाई के, कहाँ लइके जाबू? ए जीजी, जानती ना, जब मर जइहैं बूढ़ा तो टिकठिया पे लाद के लइके जइहैं कुल रुपया। ए घुघुट्टा हो ना टुल्लो, बहुत ना बोलियो। का बहुत ना बोली बूढ़ा, का करबू कुल रुपयवा? ना कहियो ना, ना कि कौनो चीज शौक से खरीद दिए बुढ़ंचा। अब तो एकदम ना खरीदब, अब तो एकदम ना खरीदब, तोहन की तरह कुछ ना खरीदब। ना खरीदबू बूढ़ा? ना खरीदब, ना खरीदब, ना खरीदब, कई दाई कही। ठीक बा, ना खरीदबू तो ना खरीदब। चल रे छोटकी मझिली चल, चल झोरा उठा, चल बाजारी, चल बूढ़ा ना खरीदिहैं, चल अपने सब खरीद लाई। लेकिन जीजी जब पैसवा ही ना आई ना, तो कहाँ से खरीदबू कुल सामान? तोहन चला तो, चला बजरिया, अब हम बतावत ही कहाँ से खरीदब। धरे रहे बूढ़ा अपन रुपया गाड़ के, हाँ, धरे रहे, जब मर जइहैं तो लाद के लइके जइहैं। हाँ, जा, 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 खरीद लिया, जा। चली गई। जाए दिया, जाती है, जाए दिया। बहिनी, जौने के मारा जात रहन नैहरे भाग के, तवन काम तो यहीं होई गवा। सोचत रहन हियाँ रहबे, तो पतोहिया हमरे जीव का लगिहैं। अब तो बहिनी पतोहिया खुदे भाग गई। अब कवन डेरबे, अब ना जाब नैहरे। अब आराम से यहीं बैठब। गए हैं, पैसा वैसा धरे होइहैं भाई, नैहरे वैहरे जात हिन पाए होइहैं, माई वाई देहे होइहैं, भैया भौजी देहे होइहैं, बटोरे होइहैं कुल मिली। जात यहीं जाए दिया अपन खरीदे, जवन खरीदे क होए। हमें कवन दिक्कत बा? हाँ? त कहो बड़की जीजी, ई बतावा, बजरिया त चलत ही है, अब पैसा एक्कौ हइये नाहीं, ना तोहरे लगे एक चवन्नी बा, ना हमरे लगे एक चवन्नी बा, ना छोटकिन के लगे बा, त सामानवा कैसे खरीदा जाए? अरे मझिली, पैसा नाहीं ना त वसे का हुअत है, सामानवा अपने सबका मिल ही जाए। ऊ कैसे बड़की जीजी? सुना, बूढ़ा जब गहना वहना खरीदे जात हिन, त एक्के सोनारे के दुकान पे त जात हिन, दुकनिया अपने सब देखेन हई, बूढ़ा के पहचानो बाटे, अपने सबका चिन्हत है सोनारवे। हाँ, हाँ, जीजी चिन्हत हिन तब। और जेकरे दुकनिया पे सड़िया बूढ़ा खरीदत हिन, वहू दुकनिया पे अपने सबका पहचान बा, वहू वाले दुकानदार अपने सबका चिन्हत है। हाँ जीजी, वनहू तो चिन्हत है। और जौने दुकनिया पे बूढ़ा बर्तनवा खरीदत हिन, वहू दुकनिया वाले अपने सबका चिन्हत है। तो जीजी, दुकनिया वाले चिन्हबे करत है, लेकिन वसे कवन फायदा? चला अपने सबका जौन जौन खरीदे क होए खरीद लिया जाए, और कह दिया जाए कि लिख लिया, बूढ़ा हमार अइहैं, बस संझक देइहैं। अरे वाह बड़की जीजी, बहुत तगड़ा दिमाग लगाए। अब तो बूढ़ा गई काम से। और का बहिनी, ऐसे हमें जाने है हो? ऐसे ना हमार नाव बा मोटका जीजी। अच्छे अच्छे चूना लगाए दी, तो ये बूढ़ा कौने खेते के मुरई हुए। ससुरे कई हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोले। ससुरे कई हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोले। ससुरे कई हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोले। अंग्रेजी मा बोले, अंग्रेजी मा बोले। ससुरे हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोले। हाँ, बतावा बहिनी, का लियत जाबू? कराही, भदियली, कुकर, भगवना, डल्लू, करछुल, तावा, चिमचा, का लेबू? का लिया जाए रे दखिनाही? तोन्हने खाना वाना बनावत है, तोन्हन बतावा, कौन कौन बर्तन लिया जाए? हे जीजी, भदेलिया में दलिया चुरावे में ना बड़ी देर लाग जात है। एक काम कर तू ना, सुनी थी कुकर में बड़ी जल्दी दलिया चुर जात है, एक ठो प्रेशर कुकर लई दिया। दादा, एक ठो प्रेशर कुकर दई दिया। अरे हे दखिनाही, जब दलिया जल्दी चुर जात है तो भातवो जल्दी चुर जाए। एक काम कर ना, दुई कुकर लई लिया जाए। तो लई ना ले तू जीजी, कवन कहीं पैसा दिए बा, पैसा बूढ़ा भरबई करी। हाँ, सही कहे, जितने बूढ़ा कंजूसी करत है ना, उतना इनके चूना लगावा जाए। जब यह बात बा जीजी, तो तीन कुकर लई लिया, एक ठोरे में सब्जिया बनाई लिया जाए, सब्जिया जौने जल्दी चुरी जाए। हाँ रे छोटकी, तै सही टाइम पे सही दिमाग लगावा थी। हे दादा, एक काम करा, तीन मेर का तीन कुकर दे दिया, एक ठो भात बनावे वाला, एक ठो दाल बनावे वाला, एक ठो सब्जी बनावे वाला। लागत बाटे नौसिखिया गहकी हुए। चला, हमें का करे के बा, हमार तो जितने बिके उतने फायदा। लिया बहिनी, ई होइगा दाल बनावे वाला, ई होइगा बा भात बनावे वाला, तो ई होइगा बा सब्जी बनावे वाला। चला, अब कुकर तो निकाल दिहन, और बतावा, और का लिया जाबू? और का ले लिया जाए दखिनाही? हे छोटकी, कुल हमही बताई, तहूँ कुछ बताओ। हे दीदी, छठ पूजा आवत बा, खरना वाली खिरिया बनावे के ताई एक ठो पितरी के भगवना ले लिया। हे दादा, एक ठो पितरी के भगवना दे दिया, आ तीन ची बड़ुआरे दिहा। तिनची गम्हीरे। एक दाईं लइ ली तउने चार पाँच पुश्त हमरे सबके बई परे। अरे बहिनी, टेंशन ना लिया, हमरे हियाँ जतना गम्हीर बर्तन मंगबू उतना गम्हीर हम देबै, सब प्रकार के बर्तन धरी। लिया बहिनी, 5 किलो भगोना बा। हाँ, ई एकदम सही बाटे, एतना बड़ा हमरे सबका चाहतउ रहा। अरे बिटिया, पितरी के बर्तन खरीदत हयू, भाव ताव न पूछबू? अरे दादा, भाव ताव के चिंता जिन करा, हमरे बूढ़ा के चिंता नाई का? अरे बिटिया, बनवारी के माई कहत हयू ना? हाँ, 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 वनही पता होई हमरे तीन। हाँ, तो हम चिन्हत हई बिटिया, चिन्हत हई। तो भाव ताव के चिंता जिन करा दादा, तू खाली बर्तनवा दिया। ठीक बा बच्ची, फिर लिया जवन लिया के होए, वैसे एकइ दाम 3000 बाय। बस 3000? कौनो दिक्कत नाई ना, दिया। भगोना होइगा, अब काव लिया जाए? ए जीजी, छठ पूजवा में नहाए खाए वाले दिन सब लौकी के सब्जिया बनावे ताईं करइहउ लइ लिया। अच्छा, करइहे लिया थई तो करछुलियो लइ ली सथवई ना। हाँ, तो लइ लिया जीजी, कवन कहीं पैसा अपने सबका भरे के। हे दादा, एक ठी करइहउ दइ दिया, करइहे के साथे साथे करछुलियो दइ दिया। पितरिये के दिहा, पितरिये के। लिया बहिनी, पितरी कराही और पितरिन के करछुल, यकई दाम 2000 बा। अरे दादा, तू पैसा के तो एकदम चिंता ही न करा। ठीक बा बहिनी, ठीक बा। फिर लागत बा आज लक्ष्मी माई दक्ष हईन हमरे दुकानी पे। यैसे तीन चार ग्राहक मिल जाए ना, तब तक आज हमार पुरहर कमाही होई जाए। ए मझिली, अब काव खरीदा जाए? हे बड़की जीजी, पिसना धरे के ताई ना, उहे प्लास्टिक वाली बाल्टी देहे हैं बूढ़ा। अब प्लास्टिक के बर्तने में खाए पिए वाला सामान नाय धरे के चाही। एक काम करे, एक ठो टंकी लइ लिया स्टील का। अच्छा, अच्छा, टंकी तो एक ठो का है, दुइ ठो लइ ली, एक ठोरे में आटा धइ ली, एक ठोरे में चाउर धइ ली। तो लइ लिया जीजी, कवन कहीं पैसा दिए के बा। सही। ए दादा, स्टील वाली दुइ ठो टंकी और दइ दिया। अच्छा, अच्छा, स्टील का टंकी केतना केतना बड़ी दी? अरे, मजे का दिया, तिनची आटा चाउर धरे लायक। अच्छा, अच्छा, आटा चाउर धरे लायक। ठीक बा, फिर दिया। लिया बहिनी, एतना बड़ा चले? हाँ, हाँ, चले ना, दौड़बो करे दादा, दिया। लिया, टंकी दइ दिहन। और कुछ चाही? नहीं, नहीं, अब कुछ नहीं चाही। अब एतना हिसाब बनाई दिया। अब भाव ताव सही लगाया दादा। आप हियाँ हमरे सब दिने हमार बूढ़ा यहीं खरीद। बहिनी, गलत भाव न लगाउब। हम जानत हई तोहार बूढ़ा हमरन किहाँ सामान खरीदबे करा। 3-3 हजार वाला तो कुकर हुए। चला, एक एक ठौरे 2,500-2,500 हजार लगाई दियत हई। 2.5, 2.5, 5, 5 2 7, 7.5, 7.5 हजार ही होइगा। 5 किलो भगोना 3000 का, चला 2,500 उहो लगाई दिहन। 7 3 10, 10 हजार ही होइ गए। 10 हजार ही होइ गए, 10 हजार ही होइ गए। कराही 1,500 लगाई दियत हई। 11,500 हजार ऊ होइ गए। और 2-2 हजार का टंकी 4,000 ही। अरे दादा, तिनची कम कइ दिया टंकिया का, 1,500-1,500 लगाई दिया। चला बिटिया, फिर तोहरे वाली, 1,500-1,500 के हिसाब से 3,000 टंकी के होइ गए और 11,500 एनहन के, 14,500 भा बहिनी, 14,500। काम करा दादा, 14,500 हमरे बूढ़ा के नाव लिख लिया। काहे बहिनी, पैसा नाहीं लइके आए हयू? यस बा दादा, हमार बूढ़ा आँखी खोलाए हैं, और उनके अँखिया पिराती रही, कहिन कि अबहीं हम जाए ना पाउब, अब्बे तिनची जुड़ार हुए संझवा के, घामे वामे निकले से डॉक्टर मिनहा किहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तो कहीं घाम हुअत बा, अबहीं हम ना जाबे। अब जा तोहरे सब जनी जवन जवन खरीदे के हुए, कुल खरीद लिहो। अब हमार नाव लिखाई दिहो। अब्बे हम संझा के जाब भैया के साथे, पैसा दे आउब। हाँ, फिर ठीक बा, हम लिख लियत हई, अइहें दई जइहें। तो हमरा सब सामान लइके जाए? हाँ, हाँ, लइके जा, अपने बूढ़ा बताई दियो, 14,500 भवा बा। ठीक बा, ठीक बा, हम बताई दियब। चलत हई दादा, राम राम। राम राम बहिनी, राम। हैप्पी धनतेरस। हैप्पी, हैप्पी धनतेरस। बड़ी हंसमुख पतोह हई बनवारी के माई के। चला, पहिलिन गोहनी में 14,500 के बिक्री होइ गए, आज तो खूब बढ़िया तगड़ी कमाई होए हम। अच्छा हे जीजी, बर्तनवा तो लइ लिहू, अब चला यही लागे साड़ियो खरीद लिया जाए। हाँ, हाँ, कौनो बढ़िया नीक दुकान देख साड़ी वाली, वही में घुसर। हाँ जीजी, आज तो बूढ़ा चूना लगावे बा खूब जम के। जेतना कंजूसी करत रही ना, आज वतना इनके खर्चा करावे। और का, एतना बिल बढ़वाई दिया जाए ना कि सुनते भर में बूढ़ा हार्ट अटैक न आ जाए कहीं है। हे जीजी हे, ओ वाह, देखा बहुत बढ़िया कपड़ा के दुकान देखात बा, बहुत नीक नीक साड़ियो बाटे और लड़िकवन का कपड़वा देखा टांगा बा बढ़िया बढ़िया। चलो वही खरीद लिया। हाँ चल चल। हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका, हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका, तब तउ कहियो अब की झुमका गढ़उबे, झुमका गढ़उबे। हाँ बताइए मैडम, क्या दिखाएं? अब भैया साड़ी की दुकान या, साड़ी देखावा। अब का हुआँ फलो वलो बेचत है का? अरे नहीं, मेरा मतलब है कौन सी साड़ी दिखाएं, कितनी रेट वाली दिखाएं? ए भैया, रेट का तो तू चिंता ही जिन करा। तोहरे दुकान में सबसे महंगी साड़ी जवन हुए, उहई देखावा। सबसे महंगी साड़ी? और का भैया? अरे, इतना का सोचत है भैया? इतना तुरंत की साड़ियाँ खरीदे? अबहीं करवा चौथ में कितनी साड़ी देवाई थी हमरे तीनों जनी का। याद आवा कि ना? ये लाल लाल ले रही थी, यानी गुलाबी ले रही थी। आई नारिन हमार बूढ़ा उज्जर उज्जर साड़ी पहिरा दे। अरे भैया, तोहरन किया हमरे शादी बियाहे, गौने, दुआंगे, सब चीजी में, मुंडने, सुंडने, सब चीजी में तोहरन किया कपड़ा खरीदा जा। लड़िका से लइके सयान तक, बूढ़ पुरनिया तक, जवान तक, सबका कपड़ा, अंडी बंडी, कच्छी पच्छी, सब तोहरन किया खरीदी जात है। अच्छा, अच्छा, आप बनवारी जी की मिसेस हैं क्या? हद तेरी त, तनी देर के बाद चीन्हा। हाँ भैया, हम ही मिसेज। अच्छा, अच्छा, तो पहले हाँ, तो अब जान गए ना, अब देखावा जौन बढ़िया बढ़िया साड़ी हुए हमरे सब। पैसा चिंता जिन करा, हमरे सबका कपड़ा दे दिया, हमार बूढ़ा अब्बा अइहैं संझा हिसाब करावे। जितना पैसा खरीदब, सब पैसा अब्बे दे के जइहैं। ठीक है, ठीक है, कोई दिक्कत नहीं, शाम को मिलेगा पैसा, चलेगा, कोई दिक्कत नहीं। हम हमका वो ऊपर जवन धोती देखाती बा डब्बा मा पियर पियर, उहे वाली साड़ी दे दी। कौन सी, वो वाली? ये लो बहन जी, नंबर 1 साड़ी है, पहन लोगी ना तो अड़ोसी पड़ोसी देख के बेहोश हो जाएंगे। अरे भैया, ऐसन साड़िया हमहू के एक ठो दे दिया, काहे से अपने पड़ोसिन से हम बहुत परेशान हई। हम सोचत हई हम पहिर ली तो बेहोश हो जाए। हाँ, यही मेर का तीन साड़ी दे दिया हमरे सबका। आओ, हे जीजी, एक ठो बूढ़ा ताई ले लिया। हाँ बहिनी, एक ठो बूढ़ा ताई ले लिया जाए, और एक ठो पूजा चढ़ावे ताई ले लिया जाए। दे दिया जाए, बूढ़ा चढ़ाई दई है। ए भैया, दुई साड़ी और दे दिया हमरे सबका, ओकरे अलावा दुई साड़ी और दे दिया। एक ठो पुरनिया मनई पहिरे वाली, एक ठो पूजा पाठ में चढ़ावे वाली। ठीक है, ठीक है, अभी देता हूँ। और सुना भैया, हमार लड़का एक ठो 10 साल का बाटे, एक ठो बाटे 5 साल का, और एक ठो बा 3 साल का, एक ठो बा 1 साल का। 2 साल, फिर 1 साल। अरे भैया, ज्यादा जिन सोचा, वही पेटवा में एक ठो बा हमरे। हाँ? दुई लड़का हमरे वहाँ है भैया, एक ठो 5 साल का, एक ठो 3 साल का, उन्हनो दूनो कपड़वा दे दी। 1-1 साल का दुई लड़का हमरे वहाँ है भैया, उन्हनो कपड़वा दे दी। 1 साल में दो लड़का? अरे भैया, इतना ना सोचा, जुड़वा हुए, जुड़वा। हे भगवान, मैं तो कुछ और ही समझ गया था। ए भैया, ज्यादा समझा बूझा जिन, हमरे सबका सामानवा दिया, जल्दी कपड़वा, हमरे सब जाई, बहुत लेट हुआ तब। अबहीं सोनारे के दुकान पे जाए बा, मेन खरीदारी तो वही बाकी नहीं। अच्छा ठीक है, ठीक है, दे रहा। चलो, सबका सामान पैक कर दिया, और कुछ चाहिए? नहीं भैया, इतना बहुत होई गवा। ई बतावा, कितना बिलवा बनाया? कि वैसे तो 18,000 का बिल बन रहा है, लेकिन हम 15,000 लगा दे रहे हैं। मने 5-5 हजार के सामान देहे है तीनों जन। हाँ। तो ठीक बा भैया, हमरे बूढ़ा के नाव पे नोट कइ लिया, अब्बे संझा कइहें पैसा दी। ठीक है, ठीक है, हम लिख ले रहे हैं और शाम को भेज दीजिएगा। तब जाई हमरे से। हाँ, हाँ, जाइए। चला जीजी, अब सोनारे की दुकान। मोगम्बो खुश हुआ, 5-6 हजार का कपड़ा देकर और 15,000 का बजट बना दिया। तो कहो बड़की जीजी, तुहे का लागत है, जब बूढ़ा पैसा बचावे के मारे अपने सबका बाजार ना लेके गई, तो इतना सामानवा खरीद लाए हो, बूढ़ा पैसवा दइहैं? आ एकै चिंता काहे के हो बहिनी, न दइहैं तो नौजे न दइहैं, नौवा तो नहीं लिखाए है। अरे बूढ़ा झक मार के दइहैं, न दइहैं तो बदनामी केतनी होए। बहुत सही किहू जीजी, इतना दिमाग ना लगाए होतू, अब की अपने सबके कुल सपना अधूरा रहे। अच्छा हे, आपन आपन गहना जौन बा सही से धरे हयू ना? हम तो बहिनी आपन झुमका खूब नीक के पन्नी में कई के, बैगी में कई के धरे है। अरे जीजी, सोनार बैगिया देहे ना यहाँ, हम आपन पावजेबिया खूब बढ़िया सहेज के धरे है, यही झोरवा में कई। हमार तो सोने वाला हार जौन बा, पहले डिब्बा में पैक बा, ओकरे बाद बैगी में देहे यहाँ सोनार, अब बैगी में कई के फिर पन्नी में बांध के तब झोरा में धरे है। बूढ़ा के धोतिया वतिया धरे है ना? हाँ जीजी, धरे है झोरवा में। अब मिठाइया कौने झोरवा में धरे? मिठाइया छनवा। अब पेड़वा कहाँ धरियो? अरे जीजी, 5 किलो पेड़वा जवन ले रहे, उ भगवानवा में धरे है। बड़ी जीजी भुलाए जात हिन जी। अच्छा चला बहिनी, अब चला, बहुत जोर थका लाग गए बाटे, चला घरे पहुँची, बूढ़ा के देखावा जाए कुल। अरे मोरी माई हो, बड़ा सामान खरीद लाई हमार पतोई। केतना पैसा पाई गे रही अपने नैहरवा। आई हुए हमसे काव करे बा, कौनो हमार पैसा खर्चा किहे है, इतना सोचत है। हे अम्मा, देखा काव काव लाए है, सब नीक बा अम्मा सामानवा? हाँ, हाँ, देखत हई दुलहिन, नीक त हइये बाटे, काहे ना नीक। ए अम्मा, तोहरी ताई धोती लाए है एक ठो जीजी, खूब बढ़िया। अच्छा, हमरी ताई धोती लाए हयू? हाँ अम्मा, तोहरी ताई धोती लाए है पहिरे का, दीपावली पहिरियो, आ एक ठो देवतन का चढ़ावे के ताई लाए है। अरे वाह, अपने पतोहन का हम बहुत खराब समझत रहे, लेकिन हमार पतोहिया त लाखों में एक हई। हम एन्हन के ताई केतना पैसा सिरजी थी, आ एन्हन हमरे ताई केतना सोचा थी। अच्छा हे दुलहिन, भुखानी होबू सब जनी। घर में धरा। भूख बहुत जोर, लेकिन खाना ना बनाए है हमरे सब, काव खाबे? चिंता ना करा, हम तहरी बनाए है, बढ़िया गरमा गरम तहरी, जा खा। अरे वाह हे अम्मा, तू तो सोने पे सुहागा कई दिहू। अरे मोरी माई हो, बूढ़ा के पतोहिया एतना सामान खरीद लाइन कहाँ से? बुढ़िया तनी कंजूस बा, एको चवन्नी देवइये ना, एतना सामान कैसे खरीदवाई दे? हे अम्मा, तू खायू कि नाहीं खायू? हम खाई लिहन, जा तोहरे सब जनी खा। ठीक बा अम्मा, जात हई खाब। सड़िया देखाई दी तोहार। अरे का देख, जा घर में धरा। शाम होने पर। अब बताई बहिनी, जब से देखे हई बूढ़ा के पतोहिया एतना सामान लाहिन, तब से हमरे चैन नाई ना। पूछी बूढ़ा पैसा दे रही कि वनहन अपने पैसा का लाई रहे। कहो हे अम्मा, तोहार पतोहिया अबकी धनतेरसिया बड़ा सामान खरीदे हईन, बहुत पैसा खोए, त पैसवा तू देहे रही कि वनहन अपने पैसा खरीदिन? अरे नाही बहिनी, हम एक्को चवन्नी नाही दिहन है, वनहन अपने अपने पैसा खरीद के लाए हैं। अच्छा, तब भाई तब। बूढ़ा, हे बूढ़ा, हो देखा पछवा तोहरे घरा केतना तीन ठो मनई आए हैं जैसे। का बा भैया? देखा बूढ़ा, व्यवहार अपने जगह बा, धंधा बिजनेस अपने जगह बा। तू कहे रही संझा के पैसा दे जाबे, और एकदम संझा होइ गए, अबहीं तक पैसा नाहीं दिए आयु। केस पैसा भैया? केस पैसा? माने अपने पतोहियन का पठाए रहू, 14,000 के बर्तन खरीद के लइके आइन, और कहत हऊ केस पैसा? हम कब कहे रहन भैया बर्तन खरीदे? तोहार पतोहिया कहिन ही कि दे दिया बर्तनवा, अब हमार अम्मा संझवा कहिए पैसवा देइहैं। 14,000 बा, लावा दिया। और माता जी, आपकी बहू लोग मेरी दुकान से 18,000 का कपड़ा लेकर आई हैं, उसका पैसा भी दो। कंट्रोल करा अम्मा, कंट्रोल करा। अबहीं असली हिसबवा तो बाकी न बा। हम सोनार हुई, चिन्हत हई कि नाय? हाँ, हाँ भैया, चिन्हत हई। तोहरन खिया सामानवा खरीदी थी हम शादी बियाह। हाँ, तो तोहार बड़की पतोह हमरे खिया से झुमका खरीदे बा सोने का, 60,000 का। और मझिलकी पतोह पाउजियब खरीदे बाटे 25,000 का। और सबसे छोटकी वाली 1 लाख का हार खरीदे बा। कुल मिलाई के 1,85,000 रुपया बनत है। हमसे कहे रही संझा क अम्मा लाई के दे जइहें। अब अबहीं तोहार पता ही ना है, तब हम चला आए मांगे। लाओ हमार पैसा दिया। अरे हमारी माई हो माई, जतना पैसवा बचावत रहन, उतना पैसवा फुकाई दीन। हम तो सोचत रहन बहिनी, हम अपने पतोहियन का बेवकूफ बनाई दिहन, तवन होत देखा, हमार पतोहिया तो हमरन चूना लगाई दिहिन। यही ले भले बहिनी अपने चले गए होइत, अपने हिसाब से खरीदवा ले होइत, तो बहिनी 50-60 हजार में निपट जाइत। बहिनी, आई दिवाली में तो हमार दिवाला निकरी आवा। Oh, no, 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 no.